अम्मा, जात है कामे। अरे रुका रहा तो, सामान लेता एक ठी। लावा जल्दी पैसा। एमे पैसा दे रहे 400 रुपया, भैया का होई कि नाहीं ना है? हमका ना पता, सत्यम हरे से पूछा। आखिर पैसा होई का गो ना, तू ले आ ना, ये लेन तो का होई गो पैसा? बात तो सही है। अरे तोरे एक ही काम काजी का देला, वहाँ उसी पूछू है। अच्छा। तो आदमी कहाँ घूमता है भगवती गाड़ा? अरे माता जी, मैं आ गया और मुझे आशीर्वाद दीजिए, मैं अपने काम में ऐसे सक्सेस होता रहूं बस। अबे साले। हाँ, पैसा हेराए के बाद 400 रुपया तो सक्सेस होता। क्या माता जी, 400 रुपए के लिए? ये मेरी तरफ से 300 रुपए। और कभी टेंशन मत लिया करो। क्या बात कर रहे हैं? तू ही ना, तब तो टेंशन में आए हमका। का हो? दिन भर कुकुरवन की नाईं घूमत रहत है। तो हाँ, कौन बिजनेस चलता है जौन पैसो पाई गया? कहाँ से आया? अरे भैया, ये राज की बात है, इधर आओ। वो मम्मी का मैं माइंड चेक कर रहा था। अच्छा, कितना रहा ना अम्मी पैसा? 400 रुपया धरे। 100 रुपया निकाल।